जैसे हमरे घर के लड़के हैं, वैसे ही घर से यक्को न सारे कोयर दे सकत हैं और ना कुछ कह सकत हैं। ऐसी वैसी वही दुकान पर बैठा है, इतनी बात या आएगा है, लगन चढ़े वाली है। सारे इनके अकिल नहीं आवत है, एक्को के नेवतो नहीं बांट सकत हैं। अरे सुनात उनात है, नेवता उवता बटिहो जा। काहे नहीं यार नेवता बांट देते हैं बप्पा, नेवता बांटे बांटे की हैं। नहीं यार भैया, नेवता बांट तो देई। हाँ। लेकिन यार, ये बहुत ना कंजूस है। कहा तो ऐसे जाओ नेवता बांट के आओ, साइकिल से कहूँ नेवता बांटा जाता है? इनका चाहिए कि एक गाड़ी दिलावन नहीं। हाँ। और ओमा तेल के पैसा दिए। हाँ। तब ना नेवता बांटे में मजा। भैया, अगर झूठ कहे तो बताओ भैया। बात तो तुम्हारा सही वही है। तो। लेकिन यार, बड़ी देर से सोची थे। का सोचत? हमें इन्हें समझ में बिहावा में हम लेई का? रसियन लियो। तुम्हरे दिमाग में रसेने भरी है का? 2 मिनट रसियन का इधर रख के हमार बात तो सुन लियो। हाँ, रख दी ना, बताओ। हम कहत रहीन कि बिहावा क तइया हम कोट लेई कि ब्लेजर लेई, हमें यह बात नहीं समझ में आ रही है। अरे, कोट वोट सब पुराना होएगा, शेरवानी लियो। हमार शादी थोड़ी ना है, भैया के शादी है। कौनो हमार शादी थोड़ी ना है कि हम शेरवानी ले लेई। अबहीं समय है शेरवानी के तइया। तुम का लेव, हमका यू बताओ। हम चड्ढा बनियान पहन के जाब। अबे भैया, बारात में जाए के, नहाए के नहीं जाए के। जब सबई शेरवानी, कुर्ता, ये सब पहन के जाई, हम चड्ढा में रहिबे तो हमार अलगे मिजाज है। तुम बात नहीं समझत। हाँ। अच्छा चलो यार, नौतवा बंटवा दो हमार। अरे दोस्त, तुम्हारे लिए जान हाजिर है, चलो। चलो। घरे गाड़ी तो होबे करी। गाड़ी नहीं है, साइकिल है। यहाँ से चले पड़ेगा। तो का तुम्हें तय कहूँ हाथी घोड़ा मंगाई का? अबे हम ही लड़िया से जाबे यार। हैं? तो का तुम्हें तय हेलीकॉप्टर मंगाई का? अरे यार, हेलीकॉप्टर नहीं, तब हम मोटरसाइकिल तो होइबे करें। बाप हगे कच्चे, बेटवा मांगत पक्के पर। चुप्पे साइकिल से चले को, चलो ना, नेवता पैदल बांटो। बैठो फिर, और का, चलो। हाँ, यार। चलो। अरे, ई कैसे? भैया, यही तरह तो चलावा जात है। ऐसे साइकिल नहीं चलावा जात है। तो फिर? इससे अच्छा पैदल ही बांटो फिर। हाँ, चलो फिर। हाँ, चलो, तो खड़ी हो। चलो। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। जय राम। और भैया, का हाल है? सब बढ़िया भैया। ओ बैठो, बैठो, बैठो। अरे नहीं भैया, बैठाओ ना, ऊ भैया के शादी रहा तो हम कहा जल्दी नेवता उवता बांट दे, बहुत देर होत है ना। अच्छा, अच्छा, रुक जाओ, पानी वानी पी लो, पानी ले मुन्नी भैया। अरे भैया, पानी वानी रहा दो, खाए पी के चले हम, दोनों जने के पेट भरा है। अरे हम तो नहीं खाए हैं। अरे साले, भैया बोला यार, अबे चलो वहाँ खा ली ना, यहीं खाइयो ना, तभी नेवते बांटत रह जाए, पूरा रात हो जाए ना। हाँ तो भैया, नमवा बता दे, तू लिख दे कटवा में। शत्रुघ्न नाम है भैया। हाँ, लिखो यार, लिखो। तो भैया, वो सब घर में? हाँ, सब बढ़िया, ठीक है। और खेती वेती? हाँ, खेती वेती सब जौन है, अपन सब पानी वानी लगा का है। अब गेहुआ सही हो जाए। हाँ, तो भैया, घर पर सब कोई अपने ठीक ठाक? ठीक है। लिखे दे? हाँ, हाँ, लिख दे। ला फिर दे। लियो। अच्छा, अभी भैया चलिए आए। हाँ। अबे ओए, यहाँ, यहाँ, यहाँ। अब का भई यार? हमका लागत बिना खवाए जाए ना दे हैं। अरे यार, हम यह कहीं परेशान हैं, बस देर हो। चलो फिर खाओ और का। अरे भैया, का हो गया यार? का हो गई? अरे आज तक सार हमारे गांव पूरे केहू हमारे इतन के नाम नहीं ले पाओ, और तुम ससुर रिश्तेदार हो के हमारे इतन के नाम बिगड़ियो। भैया, का भई? ले पढ़, पढ़ सारी का पढ़। सुवर्धन। नहीं, मैं गाली नहीं दे सकता। शत्रुघ्न लिखा रहा है। ये सुवर्धन लिख के यार, भैया यार, असी माफ कर दे यार, ये थोड़ा हो ज्यादा गलत वलत लिख जा अरे बहुत बेइज्जती हुई गया, अब तोहार नौता हमका चाहिए नहीं, सारे भाग दे, दोनों जन लेबे लग गया। हमें यार कुछ खाए के नहीं मिला। अरे सारे इतना तगड़ा खवाइस और का खइया यार। अरे। चली तो फूफा। अरे भैया, कहाँ चलत? कुछ खाए पी लियो, नाश्ता पानी कर लियो तो जा बेटा, आ जा। अरे नहीं चली थे। अरे नहीं भैया, कुछ नाश्ता पानी कर लियो। जय राम फूफा। जय सीताराम बेटा, जय सीताराम। और का हाल है? ठीक है भैया, बढ़िया है। आज कैसे आना हो भैया? अरे वो भैया के बियाह रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो हम कहा न्योता उता बाँट देई। बहुत बढ़िया, अच्छा भैया, के उठे। हाँ, लाओ ना। बैठो भैया, कुछ नाश्ता पानी हो जाए। अरे फूफा, नाश्ता पानी ना कराओ, पेटवा तो दुड़ुम दुड़ुम भरा पड़ा, अच्छा, घर से अच्छा, खाए का है। बहुत ठीक। भोसड़ी वाला अपना खाए आवा, हमका खाए नहीं दियत कुछ। का कहबे? सुन। चलिए फिर। ए, फूफा के यहाँ खाए ले दे, तुम कह रहे। अबे यार, देखो फूफा के यहाँ हमका लगत कोई है नहीं। अबे फूफा वही बतासा खाएंगे, खा के रही जगह तुम ला दे, फिर खाएंगे। अच्छा, फिर फूफा हम लोग चलिए हैं। अच्छा, चलो भैया, हाँ, फिर, हाँ, येलो चलो। कार्ड आए। अच्छा, अच्छा, अच्छा। 31 फरवरी का है। अच्छा, अच्छा, अच्छा। आयो। नहीं, नहीं, हाँ, जरूर बढ़िया, आएंगे। बढ़िया दावत की व्यवस्था है। नहीं, नहीं, ठीक है, बढ़िया है। हाँ, आइए अच्छा। भैया। चलिए फिर फूफा। जय राम फूफा। जय राम फूफा। जय सीताराम। हम ना जीबे, जाओ, मूड खराब होइगा साला आज। अरे यार, दिमाग ना खराब करो, चलती हो यार, न्योता बंटवा दियो यार। हमें जहाँ तुम ले जात हो, सब बूढ़ पुरनिया मिलत है। बूढ़ पुरनिया नहीं पता तुमका? रसियन? अरे यार, भौजी ओजी मिले कहीं? अरे यार, कहूँ रिश्तेदारी रही यार, याद नहीं आवत है। अब गौना के नमो नहीं आवत, अब्बे चला दे कहूँ, मिल उल जइहें तो फिर तय दिन जाई। आओ हियाँ न्योता बंटवा दे यार, यक्के घरा बचा है गौना मा, चलो यार। हमरे भूख लाग, हम जाए। अबे सुनो, वो हमरे फूफा के कोनो रिश्तेदारी मा आवत है, छेना, जलेबी, रसगुल्ला अब्बे मिली पक्का। हाँ? और नहीं होगा। सही? चलो, आओ दिखाई चलो। का भाई, वो खावा है नाश्ता? यह है जलेबी, यह है छेना। अरे यार, हम का करी, हमें का पता, हाँ? ये हमरे फूफा खाली नाम से उड़ाता छेना जलेबी, जौन है यार, खा ले यार, का करा जा सके? हम ना खाबे। खा लियो यार। ना खाबे। अरे यार, हियाँ खा लियो, आगे खाए के मिली हम। का बा भैया? अरे नाश्ता करो। अरे कुछ नहीं भैया, वो नाश्ता पानी सब करके आए हैं, जानते हो जी के हियाँ जाओ खवा पिया दिए थे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, लाओ यार, कटवा दियो यार, देर हुआ थे, चला जाए। लियो। दे दे रहे हैं, ठीक है, नाश्तवा करे कोई कर लियो, नहीं तो ऐसे भूखे रह जाइयो, जौन है वही खा लो। कटवा दे दियो, अब हम नाश्तवा करे ले। हाँ, ठीक है, लियो भैया कार्ड। चाचा, चाचा, हमका बिस्कुट चाहिए। ले, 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 उठा ले। बस, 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 भैया, बस, हमका लागत यह घरा आए हो। हाँ, हाँ, यह घरा आए। कुछ भी कहा भैया, लेकिन मजा आए बाबू, गाड़ी से पैदल से तो काफी अच्छन है, कि नहीं? तो तेलवा नहीं लागत है। तो कौन सा हमरे पैसा के तेलवा लागत है हो? तो का तुम्हार नहीं तो का हमार लागे? तेलवा के तो ये पैसो दिए के पड़ी का हो? तब फिर का? अरे यार, हम सोचा कि फ्री से ही तुम लेके चले आओ यार। यार, फिर हम लेके जाए था। रुको, रुको, रुको भैया, अब आइन गइन है तो न्योता दई लीन जाए ना। हाँ, चलो। आओ। कड़वत निकारो। अरे चलिए, लेकर रहे हैं। भैया जय राम। जय राम भैया। जय राम। जय राम। और भैया का हाल है? ओ बढ़िया भैया। बियाहवा की कहे है? अरे भैया, तुमका कैसे पता कि बियाह है हो? सुंघिए लगाए रहा तो। कार्डवा आडवा लाए हो, तुम जाना बियाहवा है। हमें लगा यार, सुंघिया लगाए रहा तो कि कौने दिन न्योता है, बच्चा लिखा है। यार, हम खाए खातिर बैठे हैं। बड़ा नछुट्टा आदमी है यार, इनसे खासन रहत है। पता नहीं कहाँ हमरे हियाँ रिश्तेदारी में लग गए ससुर। और भैया सब बढ़िया है? ठीक है भैया, रुको आइत है। कहाँ जात हो? अरे रुको आइत है। यहाँ पे कहाँ गए हैं? पता नहीं कहाँ गए हैं, शायद मिठाई उठाई लाए गए हैं। ले भैया, इप्पा बैठो। अरे भैया, बैठे तो हन, ठीक हन, ई पे ऊपर रहा दियो। ओ भैया, पानी वानी मंगाई? अरे भैया, पानी वानी तुम, अरे, अरे, का हुआ भैया? अरे कुछ नहीं, तुम जाओ पानी लेके आओ, इनके यहाँ तक बिस्कुट, मिठाई और कागज, जलेबी सब लेके आओ, तब फिर ठीक होई है। ठीक है? यार, ये ऐसी बात अरे है। ज्यादा सवाल जवाब ना करो, जल्दी जाओ, इनके अटक गवा है। जाए? हाँ, जल्दी जाओ। अबे साले, ये का करत रहे? अरे अबे हियाँ फिर न खाए दी तू तुम। साले मुँह दबा दिए, मर गए रहे। अरे हम उनका बताए जात रहे कि छेना ले आवे, साले तुम्हारा मुँह दबा दियो यार। अरे ऐसा नहीं, तुम अब यही कहते कि हम खा पी के आए हैं। अबे हम ये नहीं कहि रहे यार, तुम मुँह दबा दियो यार। भैया तो जाने निकल गए रहे हमारे। अरे जान निकल गए रहे, पे खाए तो मिली। अरे भुक्कड़ मार डरती बात। हाँ। लाओ जल्दी करो, जल्दी करो, रिश्तेदार आया है, छेना मिठाई रसगुल्ला दियो। कमाए धमाए के नहीं, दिन भर बैठे रहा तो घर में, कहाँ से तुमका हम छेना रसगुल्ला तुम्हरे बप्पा लाय के धइ देबा? हैं? ए जगटऊ दिन भर सोवत ही। जाओ फिर रिश्तेदार में जौन देत हो दियो, हम नहीं जाते। अरे धीरे कहो, नहीं सुन लिया है। सुन ली है, सुन ली है, कमाए के धइ गए तुम्हरे रिश्तेदार, हमार का लागे उनका दे दी। अरे हमरे तो रिश्तेदार हैं। तुम्हारे रिश्तेदार हैं, तुम जाओ, जानो उधर, देखो। खतरनाक है भैया, हम पहले भाग। अरे, ई सारेन एको कार्ड धइ के नहीं गए, नौता हमार छूट गवा। ई ससुरी के चक्कर मा ई माँ नौता छुड़ा दे। अब रुको, बताइत है हम। तुमसे कहा रहा था, इतने इतने बोलो ना, हमारे रिश्तेदार सब भाग गए, नौतो नहीं दे। हमारा काला जाम, तुमका हम काला पनीर जाम छूट गवा। खवा दी, आओ, आओ काला जाम, आओ काला जाम खवाई, आओ, आओ तुम हियाँ।